आज चेयरमैन साहब से बहुत शिकायत कइ दिहन है, एको शिकायत हमार सुनवाई नहीं की। चले थे आज चेयरमैन साहब से, आज हमार झटापटी होइन जी। बहुत दिन से बहुत दौराइन है, रोज कल आना परसों आना यही करत है। आज न हुए तो आज देखो का होत है, आज हम मिल के आई इनसे। आज इतना लंबा यार रास्ता होएगा चेयरमैन के घर आए कि पूरा हाईवे रोड बनवाया है, इतना लंबा रोड है यार, समझ में नहीं आवत है यार। बहुत लंबा रोड है यार, कितना दूर जाए पड़ी है। इनके बंगला होएगा कि नहीं तो। अरे वाह, गेटवा देखा ना रे, ये तो नजदीक आए, जरूर गेटवा बंद है का? गेटे पे हन, नहीं देखात है यार, सुनसान है यार। ये कौन गेट है? गेट बंद क्या है? ये मेन गेट है कि पिछुआरे वाला है गेटवा? कौन गेट है यार? कौने के चले आन? बंद काहे बतावत है गेटवा? समझ में आवत है यार, हमरे समझ में ना आवत है यार, हम केहके घरे चले आन यार? कोनो राजा महाराजा या डीएम के घरे चले आन है। अब बताए ना, यह रास्ता हुए चेयरमैन के घर जाए के रास्ता यार, और गेटो बंद है, पिछुआरे से तो नहीं हम हलन है, और कोनो गेटो नहीं दिखात है यार, का बताए यार। और फोन मिला गया तो पूछी उनसे, नेटवर्को गायब है यार, कैसे पूछी हम आखिर? जैसे लागत है कोनो डीएम, कोई मिलतो नहीं है यार, कोई दिखाए, कोई दिखातो नहीं है। ए, हिया, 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 हिया। हाँ भैया। ई के के घर आए? के के? चेयरमैन का होई तो। चेयरमैन के आए? हाँ। ई बंद है गेटवा, यह है? हाँ, यहाँ हुआ। ये पिछवारे के आए कि अगवारा आए? ये अगवारा हुआ। यार, हमरे समझ में तो गेटवा बंद का है? चेयरमैन कौन है नहीं? है ना, वो यहाँ पे है, वो गए लखनऊ। हाँ। तब मिलबे रहन? तब अब परसों आई है तो मिले हो। परसों का करे गई है? परसों का करे आई है? परसों का करे है? कौनो तोहार कर्जा वर्जा खाया है, जौन परसों आई है, झगड़ा करे आया हो, का कि मिले आया हो यहाँ पे? हाँ, मिले उनसे। अब देखो, 10 बात पकड़ाई अब। का होइगा? का होइगा, का नाहीं भवा, ई पूछो पहले। का नाहीं भवा? नहीं, हमार कोनो कामे नहीं होत है यार, हम बहुत परेशान, हम चार मरतबा आ चुके नहीं, जब भी होते तब कहूँ दिल्ली कबो लखनऊ, दिल्ली कबो लखनऊ। अरे तो का होइगा तू, हैं? पूरा नगर पंचायत चमकाया है ना हम सबे। का? हाँ, अभी और कमी है का? ले, बताओ, पानी बरसावे के चाहिए ना बरसावे के चाहिए? पनिया चेयरमैन बरसई है। और का भाई, कल यह पनिया बरसा, पूरे नगर पंचायत में पनिया नहीं गिरा, और पंडित पुरवा, नकई पुरवा, बेलई पार, वही पार बरसा है, हर जगह बरसा, हमरे यहाँ नहीं बरसा। धन्य हो प्रभु, तू जाओ चेयरमैन से मिल ली हो, यहाँ पर हम कुछ ना कह पाए। अरे यार, तो चेयरमैन लेके गेट खोलो, हम अंदर जाई देखी। चलो खोली। कई दिन से हुआ बाहर के यहाँ, बहुत तंग हो गए हैं। कहाँ है यार, कितनी दूर है यार? चलो बताई थे। अरे बहुत दूर यार, दौड़ाए ला है। या है गेटवा, चलो। ये कौन गेट है? ये पिछवाड़ा वाला है। और अगवाड़े वाला है? हाँ। यार, चेयरमैन बहुत दौड़ाए। या देखो हो, ये काम। आओ फिर। क्या है? नहीं, ये इधर चलो, ऊपर चलो। इधर? हाँ। कहाँ? कहाँ? वाह, चलो, इसी चलो। इधर? हाँ। बहुत यार लंबा रास्ता है, विधायक से, विधायक होइगी बिल्कुल। चेयरमैन ने विधायक कहा हुई। का जानी कितनी दूर अभी, एक कोस और है, कितना दूर? बस, या पहुँच गया। पहुँच गया न? या है, है। ठीक। तू जाओ, हम ना जाबा। या ऐसी, ऐसी, ऐसी। इधर से? ऐसी। इधर? का जानी कहाँ। चलिए। भैया नमस्ते, भैया नमस्ते, भैया नमस्ते। नमस्ते भैया। No, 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 no. खुश, खुश रहो। अरे यार। सोवत हो। का करी? काम धाम रहा तो कहेन सबका भेज दिया और हम कहेन एक आदमी मान ली। बैठो, बैठो, बैठो। और का हाल है? ठीक हो? अरे, एक ठो चेला पाले हो, हुआँ गेटवा पे हन, वो का बताइस? कहिस भैया गए हैं लखनऊ। अब तू यहाँ नींद घर राटा मारे हो। अरे, हाँ, सोच रहे थे। अरे अब कहाँ का है, बहुत परेशान हन। आज एक हफ्ता से दौड़ दौड़ तोहरन पास हम आइत है, गेटन से लौट जाइत है। कहूँ उधर, कहूँ, एक तो एक गेट है नाहीं है, कहूँ मेर गेट है, हम भूल गए यहरिन से आएन। काहे इतना परेशान हो, हमार जीव कच्चा करे हो, एकदम मार परेशाने होइ गयो। कहाँ कहाँ दौरा दौरा घूमत हो, के कहि दिया तुसे? इहन का है कि हम यही से परेशान हन कि हमरे नगर पंचायत में पानी नहीं बरसा। पानी नहीं बरसा? हाँ भैया। अब नाहीं बाकी है। हाँ भैया, पानी नहीं बरसा। अब तोहरे ये चेयरमैनी में हन ना बरसी, हम यह उम्मीद जानत रहन। और अरे तो मने एमहा वोट के का लेना देना भाई? चेयरमैनी सरकार के हुए, एमहा जौन बजट आवत है हम लगाइत है, बनाइत है। अब हम पानी कहाँ बरसवाए दी दादा? तो यह जान के देहन रहा कि हमरे धाने में हन पानी लागी, पानी बरसोई हो, लेकिन हम यह जाना रहा कि हमरे खेते में हन पानी लागी तो हम डीजल बचाए लेबे। धान में हन बताओ, धान सुखात है, पूरे नगर पंचायत में हन पानी नहीं बरसा है। अरे भैया, तो ओमा हम का करी? तोरे नगर पंचायत में पानी नहीं बरसा, अरे गांव जवारी में बरसा, ये तो भगवान के देना है, ओमा चेयरमैन का करे भैया? तो जाई हम लौट जाई, अब हमरे यहाँ पानी ना बरसी, फिर बाजे अगर आई गयो फिर ठीक नहीं है। अरे मोर बपई, अब एमा वोटवा कौन सवाल है भाई? अरे हम मांगे वोट आई थे, हम तोहार विकास करी थे, नाली नरदहा बनवाई थे, अब हम पानी कहाँ बरसाई? हे भगवान, कौने मनई से पाला पड़ गया। देखो वैसा है, जब ओटवा मांगे आव रहा तब करार किहो रहा कि कौनो तकलीफ ना होए देबे। आज हमरे यहाँ पानी नहीं बरसत है और अभी कलिहाँ नगर पंचायत छोड़ के बाकी ओहर बेलई पार और ओहर का नाम है पंडित पुरवा, नकई पुरवा और झाली झंखाड़ी सब ओर बरसा है, पूरे चौतरफा बरसा है, हमरे यहाँ नहीं बरसा। अरे बाप रे बाप, ये बहुत बड़ी समस्या है। एके समाधान हम तो का मोदी जी न कइ पइहैं। अब हम बताओ का करी? जा भैया, अरे पूरा प्रधानी में। ओफो, ई समस्या बहुत गंभीर है। अब हम का करी? के तुहसे ई सब झूठ बूठ वादा कइ दिस कि पानी बरसेबे? अरे हमरे हाथ में थोड़ा है पानी बरसाए। हम अब जाइत है और आगे के लिए आपन चेयरमैनी के लिए वोट तोहर पक्का है, पोढ़ किहा हो। ए, पहले बैठो तो हियाँ। ई सब कुछ नहीं, बैठ के का करी? बैठो। आए यह पायन। अरे बैठो, तोहार समस्या हल एक हफ्ता से दौड़ाए हो। पानी पियो। ना पानी ना पियो, पानी आवे तो लड्डू खाए लियो। तू हमार जनता जनार्दन हो, तुहिन गुस्सा आ जियो, तोरे पानी बरसावे के प्रबंध हम करीत है और हम ओके जुगाड़ करीत है। समस्या तोहार समाधान। जुगाड़ न करियो, तू चेयरमैन आओ, खाली कुर्सी बैठ के चेयर तूरत हो बस। चेयरमैन के मतलब का बा? चेयर तूरना? आज हम गेट पे ताला लटकाए हो। हमरे ससुराल काज में कितने लोग आवत हुइहैं, लौट जात हुइहैं, भैया नहीं है, भैया लखनऊ गए हैं, भैया लखनऊ गए, फलाने हुआँ गए हैं, धमाके गए हैं, परसों ही। अब बताओ, झूठ बोले का पाएंगे? अरे, तुहें लागत है, हमरे सबके ऊपर कतना विपदा, कतना परेशानी है, तुम्हें पता है? तो ठीक है। फलानी के बाटली हेराई गया, वह का हेरो, फलाने के चिमचा हेराई गया, वह का हेरो, और कतना कतना का हेरी। चमचा? और का? चमचो हेरत हो? अबे वह राम सेवक के चमचा हेराई गया रहा, बताओ, वो 3 दिन परेशान है तो हेरवाई दिया ना। अब फलानी के भैंस गायब हो गया रहा, ओके गोबर हेरन है 4-5 दिन। अब इतना बड़ा बड़ा काम हेरी है, तोहार पानी बरसाई। तो केहू के घर में अगर मेहरारू मारे बेलना से, वहाँ जी सॉल्व करे। मारे सॉल्व करे बात छोड़ो, पहले बेलना हेरे के पड़ता है कि बेलना कहाँ छटक के गवा। ई सब चेयरमैन के जिंदगी में हम तो यहाँ करे लायक हो। अगले इलेक्शन में हम तब फिर मिलो, हम बतेबे। अब तोहरे घरे पर कोनो मामला हो जाए, तो बटुली कोई उठाए ले जाए, तो ओका हेर के हमें दिए सीखो पहले, पहले सीखो, चेयरमैन बन के बैठ गयो है। पहले सीखो, करे का है। ना जान पाओ तो पड़ोसी वाले चेयरमैन हैं, चले जाओ, हुआँ तनी दूर आए हो, सब सीखेन होई हो, खूब चक्कर मारे हो, तो हम देखे ले, हम अपने पूरा चमकाया हो, हियाँ से लेके पूरा रास्ता में देखा, जोन जोन वो लगवाया हो। अरे कौन ईंटा आवत हो, कि वो ईंटा का नामो नहीं पता है, वो ईंटा लगवाया हो। अरे यार, तू हमरा द्वारे मुहारे पे है, हीला भरा है, पानी एमेर भरा है। और तू यह बढ़िया मेज लगा, यह आलीशान बनवाए बैठे हो। अरे बैठो, ये सब तो, ठीक है भैया, हम भर पाएन। ई सब तोहरे। अब हम भर पाएन भैया, जाइत है। अरे, ई सब तोहरे। अब ना यार, ना रुकब, ना, कोनो फायदा नहीं।